अरे का करत बाटे, ना एको फोन ना एको कॉल। मने बताओ, जब से गयो बाटे बम्बई से ना तू, तब से कै दाईं हमरे लगे फोन किहो बाटे? अगर जो हम फोन ना करी तो तू फोन करे वाला नाई हो। अरे हमार रानी, हमार जान, तू समझत नाई बाटू करेजा, तोसे का बताई हम। घरा आवे के बदिया ना, हम्मे तो बम्बई से ज्यादा काम करे के पड़त है घरा, काव कही तोसे अब। दादा हमरे राख दिहे हैं दुइ ठो बैल सारे कहिया, और ट्रैक्टर तो खेते में हले नाई देत हैं। कहत हैं दिन भर इहे बैल लइके खेत आपन जोत डारो। अब लगा बाटी वही में सुअर में सना, यही के नाते, कमवा के नाते तोहरे लगा हम फोन वोन नाई कर पाई थे जान, नाई तो तोहरे बिना तो हम रह नाई पाई। बियाह हमार खाली खाल होई गया बाटे, उ तो हमरे मर्जी से ना भय बाटे। अरे हमरे बिना मर्जी से ना भय बाटे। हम तो चाहित बाटे, जानित बाटे तुहे, बस बम्बई अइबे करब जान, जल्दी से जल्दी बम्बई आइब हम। अरे का हो बनवारी काका, का करत हो? ये नए जमाना महिया तुहू मर्दवा सामी लइके आपन बैल भड़ा बाटे हो। आय, बलाए लिहे होते ट्रैक्टर वैक्टर, आधा घंटा 45 मिनट में जोत के खतम होइ गए होते। और देखी बस सबेरे समय ही मरत बाटे हो खाली खाल बैल लइके आए। ई चीज ठीक नाई है। देखा हम कुछ जनते ननते नाई बाटे। बम्बई तू जल्दी से जल्दी आओ, हमार मन नाई लागत बा तोहरे बिना। एक बात का ध्यान रख लियो। केतना दिन घरे रहो? मने डेढ़ महीना होइ गए बाटे तुहे गए, का जिंदगी आपन पूरा घरे ही बिताई देबो? ई बताओ तनिक तो हम्मे तू, हाँ? आओ जल्दी जल्दी बम्बई आओ, नाई जाने अगर जब हम्मे गाँव आवे पड़ा तोहरे ना, तो फिर बवाले होई। अरे ए डार्लिंग, तू बम्बई से ना आई हुए हैं, अगर तू चली अइबू ना, तो ई समझ लियो कि हमरे लिए ही बहुत मुसीबत खड़ा होइ जाई, बहुते मुसीबत। मने हमार शादी बियाह होइ चुका बाटे, एक ठो लड़के बाटे, फिर भी हम तुहसे बतुआई थे, तोहर ख्याल रखी थे, तोहर ध्यान रखी थे, तोहर हर एक छोटी से छोटी ख्वाहिश पूरी करी थे। लेकिन तो अगर तू हमरे घरे चली अइबू, तो जनतू नाई हमरे साथे का होई, हमरे साथे जवन होई तवन होबे करी। तुहू समझ लियो कि ना। अरे का हो काका, कहूँ बतुआत उतुआत हो का? अरे मर्दवा सामी, आधा उमर बीत गे बाटे, 30 पार कई गए हो, तबो तोहरे अंदर का मेहराईपन नाई छूटा। जवन मेहराईपन तोहरे अंदर रहा, आज के 4 साल, 5 साल पहिले, उहे मेहराईपन आजो तोहरे अंदर बाटे। का कहे, सुधरे वाला ना हुओ तू काका, सुधरे वाला ना हुओ। अरे एक चक्कर रहा तो कुत्ता सुधर जात है, लेकिन तू ना सुधरबो, तुम ना सुधरबो। तनी सा रुको डार्लिंग, तू एक ठू आए बाटे कान कहाँ से पागल कुकुर, ओका हम समझाई यही, तब तोहरे लगे हम फोन करित बाय। अच्छा ठीक बाटे, जल्दी से ना कमवा खतम कइके है आपन, हमें लगा फोनवा करो, हमें ना दोबारा फोनवा करे पड़े का, जाने रखे रहो। काव बे, काव ते बहुत ज्यादा दिमाग खराब करे बाटे। कहूँ अगर जो बतुआई उतुआई थे, तो तोका का लागत बाटे कि अहरे वहर बतुआत है? अरे सरऊ नहीं के, हम पूरा आपन घर के काम अकेले कर डारी थे, तू आए कहीं हमें बोली बिसड़ी सुनावत हो। चुपचाप मारे चला जा यहाँ से, नाई तो यह पैनवा देखा था, यह पैनवा लइके चारी पैना लगाए, बोई लगे हरदी जाके लगइबो घरे, समझ पाहो? आ है पिल्ला भरे खम्मा या सिखावे, नहीं देखो। अरे तोहरे अब तक तो हमार लड़िका होई लड़िका। अरे काका, हम यही देखित बाटे कि शादी बियाह तार होई गए बाटे, हमरे अब तक तहार लड़िको बाटे, तबो तू दूसरे से कहीं मुँह मारत हो, तबो दूसरे से कहीं बतुआत हो। आय, ई आदत नाई छूटे वाला बाटे तोहार। यह हम कहित बा, इतना नीक सूख मेहरारू पाए, इतना सुंदर मेहरारू पाए हो, तबो उ पता नाई कान कहाँ से आपन पड़ गया है पीछे तोहरे, ओकरे पीछे लगा हो तू, आपन पूरा जिंदगी कमाई एकदम वेस्ट करता हो ओकरे पीछे का, जान लेव। अबे देख, हम चाहे उड़ाई और चाहे बचाई, तै हमरे बीचे में ना फालतू में बोले ना आवा कर। अरे यार काका, हम काहे बोले जाई हो, हम का करे बोले जाई? हमें कहूँ पागल कुकुर नाई काटे बाटे। उ तो काकी पूछी कि यार देख तोरे काका खेतवा में का करत बाटे, मने कमावे करत है कि कुछ औरो करत बाटे। तो उहे देखे हम चला आइन तो ठीक बा, हम काकी से सीधे सीधे बताए दीत बाटन। आउ तो बाटी काकी। अरे का हो, तब से तू इतना जोत भय बाटे का? काम करत रहे हो कि खाली खाल बैठा रहे हैं? अरे यार, तुहे का बताई, मने बैलवे के जीव हुए, वननो के अंदर जान बाटे, थकते नाई का? थोड़े देर खोल कहिया पूरा अपन बैठाए दे रहन, बैठा रहे, आराम करत रहे, फिर लइके भिड़न बाटे, समझ पाई बाय? अरे काकी नाई, पूरी बात ये सरासर झूठ बोलत है, पूरी बात। ये बम्बई कान कौने लड़की के पटाए बाटे, वही लड़की से ये बतुआत है पूरा एकदम झोर झोर कहिया। हम आइन बाटे देखेन है तो ये बैल खड़ा है वैसे, और अपन मोबाइल लगाए कान के लगे बतुआत रहे, रानी, जान, करेजा, दुनिया भर के पता नहीं, उता नहीं, कानी काव, कानी काव। ये कुल बकत रहे है। हम न समझावे के कोशिश किहन तो कहत है, "हमरे फंडम, हमरे बीच में पड़ो न तू।" यह बताओ, यह कुल कहत है ये हम। मने बताओ भला भाई, आज तक के तुहे हम कौने चीज की कमी हुए देन? काव मांगे तू हमसे, काव हम तुहे ना देन बाटे? जवन तू हमसे मुंह खोल के कह दियो बाटे, तवन तोहरे समनवा हम लाके रख दिहन बाटे, लेकिन आज तू हमरे साथ यही मेर के धोखा करत बाटे हो। ये का बताओ, चेहरा हमार सुंदर नाई है कि हमार बॉडी सॉडी सुंदर नाई है? कुल चीज से, कुल ओर से हम फिट बाटी, चेहरा हमार इतना सुंदर बाटे, फिर भी तू हमें धोखा दे दियो बाटे। आय, पता नाई कान कहाँ हमरी जिंदगी में तू आग गाड़ा है, जो हमें मिल गयो बाटे, यही मेर कहिया। अरे यार लड़िका, तू एकरे बाती पे आए के विश्वास भरोसा करे लाग बाटू? ई तो सार खाली कल झगड़ा लगवावत चलत बाटे। चुप रहो, तू चुप रहो, कुछ तू बोलो ना तू। तहार आदतिया हुआ जानत है और पूरा घरा भर जानी था, हमहू जानी था, हमसे छुपा नाई बाटे। बहुत दूध के धुला नाई हो तू, चुप रहो। बहुत हमरे गुस्सा लाग के बाटे ना, अब्बे कहूँ उल्टा सीधा बोल देबे, उल्टा सीधा होइगा ना तो फिर जाने रहो वही लागे। अरे तो आओ ना यार, आओ ना, बोल दियो, जवन तहार इच्छा कहे तवन तू बोल दियो, जवन तहार मन कहे तवन कह दियो, लेकिन हमरे ऊपर ना इमेर इल्जाम ना लगाओ। देख लियो ललिका, तू हम्मे थप्पड़ मारि के ना बहुत बड़ा गलती कइ दिहू बाटे। तुहका ना हमरे ऊपर हाथ नाई उठावे के रहा। हुए कुछ भी, हम तहार मर्द होई, तू हमार मेहरारू हो, ठीक बाटे? अगर जो मेहरारू मर्दे के ऊपर हाथ उठावे तो गाँव जवार वाले का कहिहैं? अरे कहइ दियो, कहइ दियो, गाँव जवार वालन कहे, जवन जेरा कहे तवन कहे। मर्द दूसरे से कहीं मुँह मारत है मेहरारू के छोड़ के, तो नाई कुछ कहिहैं गाँव वाले? आज हम अगर जो हाथ उठाइ दिन बाटे तो गाँव वाले कहिहैं, कहइ दियो जौन कहे क होए। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग वीडियो देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू का प्रेस कर दीजिए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।